बड़ी गति है हमरे जीव का। एक ही मेहरारू है बुजरी, कौनो बात सुने के राजी नहीं ना। तू हियाँ कहाँ आई गऊ? तुहिन के देखे आई ही। बियाह के पहिले ना देखे रहू का, जौन हियाँ देखे चली आऊ? देखे रहिन तबे आज मुँहे पे हाथ धइ के रोवत ही। रोत तू नहीं ना, रोत तो हम ही, जौन तुमसे बियाह कइके हमार करम किस्मत फूट गए। अबे साले। जिंदगी भर रोबे ऐसे, जब कमाए धमाए ना जाबे तो। कमाए धमाए ना जाब भैया, हम अपने बाप के कमाई खात ही, तोहार कमाई खात नहीं ना हम। बहुत तू अपने बाप के खात हा, हमका नैहरवा न ले चलबे का? का करे नैहरवा जाती है? राखी बांधे और का करे? ओहो, राखी आइ गे का यही मा? आए नहीं गए, आजे राखी आए। आजे आए राखी? तब तो हमरे दीदी घरे आवत होइहैं। हाँ, जानत ही तोरे दीदी घरे अइहैं, पहिले हमका नैहरे लेके चला। अरे हम चला जाब तो हमरे रखिया उखिया के बांधे, हमरे दीदी घरे अइहैं, वनहू लौट जइहैं। तू चला, हमका छोड़ के चला आया, हियाँ आए के खूब राखी वाखी बंधाया अपन। हाँ, बात तो तू सही कहत हा, लेकिन भाई हम ससुरारी जाबे ना। काहे का? हमका ससुरारी वाले ताना मारे हैं, यही ताना जाब हम। अच्छा चला, ज्यादा ढेर ड्रामा ना भरा करा। अच्छा चला, जब इतना कहत हा तो हम चला चलत ही, लेकिन आज मेकअप वेकअप खूब करे हा। हाँ, हम तैयार होइ गए ही ना। हाँ, तू तैयार होइ गया है, ठीक है, लेकिन हमहू तैयार हुआ तबे चलबे। हाँ, ठीक है, चला। तू तो गया बेटे। चला। हे भगवान, बड़ी गर्मी है। का भा अबे तैयार ना हो पायू? पता नहीं का करत रहत ही, अबे ले आइन नहीं पाई। आवत तो ही। कहाँ आवत यहाँ? जब देखा तब हमेशा मेकअप में परेशान रहत तू। जब देखा तब हमरे मेकअप के पीछे परेशान रहत है। अच्छा चुप्पे चले खोज चला, नहीं तो एका बुजरी का बहिन पंचर कर दियब ना, जैसे मन कहे वैसे चलियो। अच्छा चला। हाँ ठीक है, चला। आराम से चलियो, नहीं जौन ई लहंगा पहिरे है ना, गिरबू तोहार मुँह दाँत सब टूट गए। तू का कहत रही दुआरे ईंटा बिछवा दिया, लेकिन तू सुने नाही। अच्छा चला, हम ऐसे बकवास ना करा करा। कहूँ जाए आवत रहे, कचर कचर करे लगबू। चला बैठा। अच्छा ई बतावा तू। का भाई? तू का हमार सुंदरता अच्छी लाग कि हमार संस्कार? लेकिन एक सेकंड। हमका खाली तोहार मजाक अच्छा लाग बस। हम मजाक करत ही? तब का हम मजाक करत ही? हाँ, अब चला। अरे पहिले सही से बैठबू तब चलब। तुहसे तो हमार एकदम जीव भी आएगा है। बैठा, ज्यादा हमार दिमाग ना खराब करा। हे बहिने, ले ले, गिर गिर परत है ये। अरे जब साइकिलिया अगवा चले तबे तो चलबे कि अपने मन से चला चली? तुसे ऐसे न चले। खटाक से बैठा, ढेर ज्यादा तीन पाँच न करा। अच्छा चला। देखा भाई, गर्मी बहुत है और बढ़िया छाहर है, अब थोड़ी देर हियाँ सुहताई ली चली। ठीक है, सुहताई लिया। आओ चला बैठा, बैठ जा, बैठ जा। अरे राम हो, बहुत गर्मी है। एक ही बात बताई तूसे, जौन अपने गौना क मुखिया है ना, वो कोमा में चला गा है। देखा, वह कहूँ जा सकत है, उनके लगे पैसा है। तू पगले है का एकदम से? का भा? कोमा क मतलब उनके दिमाग नहीं काम करता है। अच्छा, हम तो जानिन कौनो शहर के नाम आए। तू एकदम पागल है। ई कहा है, पगल के साथे तोहार जिंदगी बीत जाती है, नहीं तुहें केहू पूछत ना। अबे साले। अच्छा चला अब तू। अच्छा ई बतावा तू, जब हम घर में ना रहित तो खाना चोरा के खा लिया थू का तू? तू हमेशा मजाक करा करत है हमसे। ठीक है, बैठा चली। ठीक है, चला। चला यार, घरो आ गया तुम्हारे। अरे यार दैया। का भा तुमका? का भाई तू देखावत रहू हमका? कुकुर आ जात रहन, वही यार तुम्हें देखावत रही। अब भाई तो मारे हो तू, गोड़ हाथ सब तूर के धर दे हो तू हमार। मारे आओ बिया दे है एकदम। अच्छा चला। नहाए धोए ना रहू का तू? हम तो नहाए रहे, तू ही नहीं झगड़ू नहीं नहाए रहे हा। तोहरे खान हम थोरो वही रुअन नहाई थे, हम रुअन ना नहाई, साल में एक दिन नहाई थे, खाली पुण्यवासी का। अबे साले। चला, जी मनई देखे वहू कहे काइन तोने पगले के साथे बियाह कई देहे हैं। अरे चला, पता नहीं कितना हाई फाई रिश्ता आवा, सब नहकार दीन हम। तुहिन का जनी कहाँ से हमरे किस्मत में लिखी रहू, चली आयु मुँह उठाए। हियाँ तो केहू मनई मानुष देखाते नहीं ना। त्योहार है, सब अंदर होइहैं कि हियाँ होइहैं? चला ठीक है। अबे साले। बतावा ले, हम एकदम थक गए। ए भैया। आई गऊ दीदी, पालागी। बना रहा। जीजा पालागी, खुश रहा। का हो, कहाँ रहा यार? इतनी देर से आके हम बैठा ही, तोहार पता ही नहीं ना। अबहीं कोल गोड़ के हम अउते ही। अच्छा, तू 2 मिनट रुका, हम पानी लेके आवत ही। अच्छा। ठीक है, तू बैठा, हम कपड़ा बदल के आवत ही। लेकिन एक सेकंड। अब सही दिमाग लाग है, लावा हियाँ निकल ली, नहीं तो बहन हमारे सढ़ुआइने आइ के होइ जे बेइज्जती हमार। जीजा कहाँ गए? दीदी ना देखात है। हमका लागत है साइकिलिया नहीं देखात, घरे चला गए का? अच्छा, वो तुम्हारे रखिया बांधा, गए तो गए। अबे साले। लेकिन एक सेकंड। अबे साले। हम खवाए ना जो तोरे बल्ले आग लागा है। ये भगवान, क्या जुल्म है। रुको रहा, और ले लिया, लिया, और ले लिया, और ले लिया। ओ भाई।